ए भगवान, देखा इतना हमें काम करे के पड़त हियाँ घरे में, का बताई हम। एक ही देवरान बाटे, खाई खाई खाली बैठी रहे, कतौ ये खटिया, कतौ ये खटिया पसरे, और कौनो काम ओका बा नाय। ऐसा देवरान न रहे घरे में तबे ठीक बा। कौन सुख हमें मिलत है देवरानी के जवन हो गई। और जब काम आइ जाए त कहीं हम जाबे नैहरे, उहाँ जाबे, अब पता नहीं का पावत ही नैहरे में जाए के। भाई बाटे दू ठे, भौजाई हन, भइवा से पूछू लेते हन, भौजइयन उहो नाई पूछतीन। पता नहीं कितना इनके केका तू बरबरात हू हो? तोहई बरबराबे, और के के बरबराबे जवन हउए? कैसन तू चिल्लात हू, दू ठे काम न करबू और चाँय चाँय कइके धई ना। ये खेतवा में केथा बिन तू चली आऊ है? आए है तोहई देखे, कितनी निक हऊ देख लेई। देखे चली आऊ, लाज त लगा नाई कि चली जेठान हमार गोड़त बाटे, एक लोटा पानी लेहे चली। अबे आऊ 2 मिनट ना भी, तब से पियासी होइ गयू। पियासी ना हो, जब आऊ यहीं बैठ जाऊ, मालूम था खटिया त सब सोवे आई हो का ये खेतवा में? आए है बतावे जात है, कल नाई परौ नैहरे, और अपन दोनों लड़कियाँ छोड़ के जात है, यही देखू हे तनी। भगवान, तू नैहरवा जाए बिन का कूदी रहत हू हमेशा? अपना गऊ है बराते में, तब नाई गऊ कूद के आऊ नाच के, हम न जाई? ती नाई तू हमार बराबरी करबू? जब हमें जाए के होत तोहे जरवई लूका लागत है। तहार कवन इज्जत बा उहाँ, के तोहे पूछत है? तू ढेर जानत हऊ, तोहार कवन इज्जत बा? हाँ, हम जानी था, तार भइयो फोन कई बताए रहा। गई त रहू, उहे दू ठे रजाई लइके आऊ है। हम रजाई लइके आ, तोहर उनके से चदरौ ना आट के बहनी, एक चदरा तू जानत हऊ ढेर ना आट। हाँ, आ एक जने गए रहन भात खाए, उहे भात ही खाए चला आन, कुछ मिला रहा? भात खाए हमरे गए रहन, अंगूठी पाए रहन, तोहरे गए ते उन्हन अंगूठी पाए नाई रहन, यही के अंगूठी रही जवन देखावत रहू, समझू? हमार मनसेधू तोहरे नैहरे गए रहा, उन्हन एक लोटा बताओ पानी नाई पूछेन। भले नाई पूछेन, हमरे मनसेधू तोहरे नैहरे वाले पूछत हन। काहे नाई पूछत? बड़ा पूछत हन कि गए रहन जाड़ा में, रात भर जड़ा रहन, रजाई तक अटबई नाई किहा तोहरे हियाँ। अच्छा ठीक बाटे, जाऊ पूछू। जाऊ नाई पाए रहन, 100 रुपया बिदैयो पाए रहन, समझू? 100 रुपये का होत है? काहे नाई होत है 100 रुपया? बड़ा ढेर, 100 रुपये से ज्यादा किराया लग रहा। तू तो गऊ, उन्हन के 10 रुपया ना आट के बहिनिया हमारा 10 रुपया दे दी, लेके जाए बेचारी जवन। तू ढेर जानत हऊ। हाँ, हम खूब जानित है, लेकिन जैसे तू उहे परजौटी फरजौटी लुगा लेके दौड़ी आवत हू। हाँ, त अपनी की नाई समझे हऊ का, जैसे तोहरे नैहरवन वाले उहे अरजौटी परजौटी वाला धोती दे देत हन। हे देखा, हमरे नैहर के ऊपर जिन चढ़ू छोटका, समझू, बहुत तू बोल चुकी हऊ। हम चढ़ब। कैसे चढ़, ऐसे कैसे चढ़बू? काहे ना चढ़ब? जब तू चढ़बू त हम ना चढ़ब? हे देखा, कुल बात खतम करा, चल के मनिया खेत गोड़ा, जाओ। आवा गोड़ देइत है। अबे बनाई खिया के आवत है, तब से बहरऊ करी, घरऊ करी। नाई, ये लुइया अकेले त हम कहे रहे ना, तोहसी हम घरे करब, तू बहरे, तब तू बहरे कर, तू काहे ना? त बहरे करबे त घरा केतना काम रहत है। चला तुहू खेतम करा, हमहू करब, घरे दुनो जनी हमहू करब, तुहू अबे चला, ई गोड़े के बाद चला बर्तन माजा, आज जरे जरे धरे है। आवा माज देब, अघाई जाबू, ये देखा। हम जात ही नैहरे, त इहीं आपन करू। जाबू नैहरे, जब आई तो देखा जाई था कि नाई, देखी त के रोकत है। अच्छा ठीक बा, तहार जिद बा, तू नैहरे जाबू। त एक बात हमरो कान खोल के सुन लू, तू जा नैहरे और न संझल ये घरे मलगौझी कराई दिहे ना, त कहे का रहू तू? इहे करे त तू आइन हऊ, तोहार भाई बाप इहे सिखाएन हन, जहाँ जाऊ, साझे जाऊ, सबेरे दिया बार दिहू। हाँ, त हमार भाई बाप सिखाए हन ना, अच्छा काम सिखाए हन। हाँ। तोहरे के जैसे नाई सिखाए देहन बहिनी जाऊ। जैसे तोर भौजइनियन हइन, वैसे तहूँ सीखे है। तोर भौजइया नाई, हमार भौजइया नाई, तोर भौजइया, बहिनिया, महतरिया कुल इहे सिखाए हन कि बिटिया जाऊ, जब काम रहे त लुगरी उठाई के चल दू। एक ठे ननद रही, अउ तई मान उहू के बेकार कई आऊ, जैसे अपना हऊ वैसे उहू के। हे देखा, गच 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 सिखाए हऊ, जातई मान हो गइन, दुई चूल्हा कई दिहिन। वो दू चूल्हा नाई कई दिहिन, उनकर जेठान कई देहे रहे। लेकिन त हमरा तो जेठान हऊ या। लेकिन एक सब जैसे हमें लागत कुल घरे के जेठान डाइन नहीं होत हिन। चुप रहा, उ फोन करे रही, खुदई कहत रही कि भौजी, छोटकी भौजी बहुत नालायक हइन, जवन हउए। आई पुछावा। पुछाई दे फोन ऐसे कहीं ना त आवे जाए लाई न रही नैहरे, हमरे चलते वो आवत हइन। आए तब का, कई रुपया कमात हन जौन इतना ताव देत हऊ। हाँ, ताव देत हऊ। कहा लिया चली जाए, तब इहे अलुवई गोड़बू। तू इतना बोले से पहले सोचबो नाई कर, तू बड़वार होई के लड़त हऊ तब ना आई, अब ना उ रोलिंग लगे, अब रोलिंग लगे ना उ झुमका मांगे। नहीं, तो रोलिंग लगे नहीं, तो तारी हमार साड़ी मांगे है बहिनी, साड़ी दे दे। तहार साड़ी चला दूर देवाई साड़ी। हाँ, फलाने बिटियो भी हम तुम्हार लहंगो तो लइ गई रहू तू। तू हमार झुमको लइ गई रहू, अब हम मांगी तो देबू? हाँ, तब हाँ ढेर बोलबू ना तो रखिए लग जबनिये ही चलेब तोहार। ज्यादा ही तू जेठान आउ जेठानी के न्याय रहे। जबनिया तू खींच लेबू, तोहरे लाज नाई लागत हटे। ये कुदरिया देखो ना, मोहना तक थुथुर दे मऊ। आई तू थुथुरा देखी। थुथुर दे भाई, थुथुर दे, हम देख लेई। ए जा तू, तोहरे मुँहे के लागे, तू तो काली, तू लागे ना हऊ। तोहरे अंदर कुल जहरा ते भरा काली नागिन हम है, तू तोहसे त निकई है। अरे बाऊ कैसन, पहले देखा, शीशम देखे तू अपने आप के देख ला, खिरहटी भई हऊ। खिरटिया में बाए त घी दूध चाप के ऐसे भई हऊ। हाँ, तो हमारी दाना लगबै करे, अपना तो डाइन डाही डाही करे हऊ, कहाँ से दाना लागे तोहरे? जहरीली नागिन त बटबै। ऐसे ही तू जरबू, ऐसे ही जरत रहा, तू देख के जरा, हम ऐसे मोटान रहा। तबे तोहे देखी त हमार खूनवा एकदम पर जात। तबे तो खिरखिटानै भई हऊ। हम भई है ना, तोरे का नेवल लागत है? तो का हमें ना जिरावत हऊ? हे देखा, ज्यादा अब हमसे लड़ू जिन, चली जाओ हमरे लगे से। अबे एक दाईं टोना मारे रहू, एक महीना में ठिकान रहे। तो अब टोना मारम त एकदम सुखाए जाबो। तू तो जनमै के टोनही हऊ, तोहसे मोहे ना लागब। हम जात है नैहरे, तू वहीं कुतुर कुतुर लड़ा, और एक आध महीना वहीं रहब, अउबो न करब। हे देखा जा, आज हमार मनसेधुई नदिया गाड़ा ऐसन बा, जवन हम ऐसे परेशान है, तोहार बोली सुनत है ना। करतबवा नगद हो तो ठीक रहते, देवर जा, हमार सही। लेकिन एक बात सुन लू, अगर नैहरे गऊ संझ काली तू अउबू त अलगे चूल्हा बार। हाँ, त बार लेबै ना। त जा बार लू। तब जब हमें अलगे चूल्हा बारे के बा, जात ही एक आध साल रहब। हाँ, त जा रहू, कह दे आलू वालू बोइ के धरे रहब, उ आइ के सलोनी खाब। आवा सलोनी त भौरा खिया देबे, ट्रैक्टर लदवाए आऊ कुल अपने माई बाप से चाउर गेहूँ। तो गाइस, ये भी बहुत दौड़ के जा रही है, बाकी बहुत दूर दूर से देखो कहाँ कहाँ से लोग देख रहे हैं। मैंने दिखा दिया, ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो।